ई ना बहिन बिट्टी दुलहिन, कम से कम हथवा धोए बिना ले ले, जब मटिया लगी बे, तेके साफ कर दे चाहत रहा ना। चली हाथ गोड़ धोई लेई, इतना गरमा तो भगवान तनी तनी हमको चलत है, पता नहीं का करे के। कहो दुलहिन, का कब का हबर हबर नलिया मार धुने हऊ मार? अरे हाथ गोड़ धोवत रहे। हाथ गोड़ धोवत रहू? बैठे बतलाई जाए। ई नाय, हमार नल रही, तोहार नल ना रहे, तो तोहार बूढ़ा, हमार पतोह जाए नल धोए, तो तोहार बूढ़ा हटा दे रहे। और तू कैसे आके हमरे नली पे हथवा गोड़ा धोवत हऊ? कवन बूढ़ा? जवन बूढ़ा होइए जा तू निपटा उनसे। तोहार जेठनियो तो ऐसे है, तोहार जेठनियो हमारे पतोह भरभरात रहे ना धो जाए। कह दे ना, जैसी तोहार रिश्ता बा उसी जा, जा निपटा ऐसे उसी। कौन बात है? वो कहाँ है, उनसे जा निपटे, वो कहाँ है, उनसे जा निपटे। मतलब तोहे जे डांटे रह जा, ओका तू झगड़ा करा। चलते पूछब ना, अपन पतोही से ना हरक बजक सकत है। और हमका भी ना। हमरे जेठानी मारू और दिन, न तो मऊ चला तो मऊ खून दे। चला ना, पहले मारिन देबे तबे आगे काम करब। ए भगवान, पता न का अखिया में हमरे चला गवा, बन्नई गड़त या, हमई लागत बरौनी ओरौनी टूट गई बे का। ए छोटका, छोटका हो, आए आओ तू रच के देख तू अखिया में हमरे का गवा बा। अरे मोरी माई रे, गड़त ये पता न कहाँ गई बा घूमे जवन हो गई। इतना तेज आँखी में हमरे गड़त ये कुछ समझी में नहीं आवत या। का हो, का भवा तोर अखिया में? अरे देख छोटकी, अरे छोटका, देखा का है बहिनी? कुछ ना दीदी, बरौनी टूटा बा। अच्छा, निकार गया? का दीदी, कस लफड़ा फनवाए हऊ? का ये कैसा आई हैं? कहा थन, हमरा चीज गए न दीदी, हाथ धोए लेंगे नलिया पे, कहते कि ता जेठान के हरकत है, तू कैसे आऊ धोए? उहे हम कहे है कि हमार पतोहिया नलिया पावत रही, तो सभी तहार बूढ़ा तो हूँ कि हमरे नले जीन आवा, हमारे नले जीन धोआ, हमार नल ऐसे हुए, वो ये जब जाए तब देखा लगी अपन पाँव पखारे, लगी ए अपन दीदी। पाँव पखारे। दीदी वो हो, बहने मसाजे गई रहे दीदी हो। अब तू शांत रहा। ई बतावा, तोहरे नलकवा गइन हमार देवरनिया, तहार नलकवा उखाड़ लिहेस कि काव कई लिहेस? अच्छा, हमार पतोहिया तो तहार नलिया उखाड़ लेते, जब तुसी सास पतोह हरहरात रहो। अरे, तो हमार सास कहत रहिन, हम थोड़न कहे रहे। तो एक दिन बता दे, का नहु तो बोलत रहिन दीदी अम्मा। हम ही नाई कहे रहे, दू तसला कपड़ा भर के लेके आइन, हम कहे, "बहिनी हो, इतना इतना कपड़ा कचारे के रहा करे, पानी ले जाए कतौ कचार लेवा करा, बिटिया पतोह हमरे घरे में नहा धोवत हईन हरदम।" हम तो समझाए रे बहिनी, हम कुछ कहे थोड़ुन रहे। दुई, बता, दुई घमेला के कपड़ा उ पानी अंते ढोए के ले जाए पछारे। अब जैसे तू से पछार, तू से उहो पछार लेते। ए अम्मा, जब हे सस्तवा खुनात, खदात, खुदात रहा तबै क्या? हाँ, तबै। तीन है, त दुई हंडिल पानिया चला दे, तहन नलक कट के जा, तोहू दुई हंडिल चलाइल बहिनी, और कऊ करबू, मार करबू। मार न करब, मार करब न, खुद ही खड़ी है, कहते चलो घर मार करब। मार करे के नाई। कितना झूठ बोलत हैं दीदी। तू ज्यादा जिन बोला करा, अब वो कहे दिन तो उनके तू बराबरी करबो, वो बड़ी हैं, तू छोट हऊ ना। ये बात देख ले। बड़वारन के कदर करा करा। ई नाई को एक कह दे तू चट सुनावा। बतला जा। बतला जा। देखा, हमरे मूड़ में ढील बा का? और बतावा बहिनी। और ठीक बा, तू तो तब गम करत रहू, देखा, मूड़वा में हमरे। बटन ही नहीं टुकुर टुकुर चलत है। देखा, हम चाहित है का करे, केहू से लड़ाई झगड़े, चार दिन जिंदगी बाटे, जब तक रहत जा, हंस बोल के रह ले, जवन हो गई। उहे बतिया बा ना, लेकिन ई तो, तू तो गम करत हऊ। ओ कहीं हमार है, हमार है। तोरे ढील पर अब का हो? मारा। हला। ए बहिनी, ढील तोरे निकरत मारे के, ये ऐसे लेके धर टटराए ले तू ना। देखा छोटका, हम कहित है, केतना निचारत हऊ बहिनी? जेतना बा। तोहई जरावत हईन जानू, आजकल के पतोह हईन। हे देखा, हम ई कहत रहे, हमार बूढ़ा कैसन रहीन, तोहार बूढ़ा कैसन रहीन, हमरो बूढ़ा निपुरि गईन, तोहरो बूढ़ा निपुरि गईन। कम से कम अब हमार देवरानी जेठानी के चले के चाहे, जवन अब समाज में चलता। आ तू हमरे पतोहू कैसे कहत हऊ? बिहान तहार पतोहू आए, जब तू हमरे कहे रहबू, त हमहू तोहरे कहब। उहे त बतिये भाई बना। उहे त बतिये हमार से खोई गे। अरे, थमी चाहित है कि आप कम से कम लड़ाई झगड़ा न होए, देवरान जेठान राने पड़ोसे खाऊ, मिलजुल के रहा करा, जानू। चला, ठीक बाटे हाँ। बहिनी। मोहना हमें हाथो ना धो दी। और छोटका हो, तू ढेर के ना केहू से लड़ा जिन करा का, तू देखित हमेशा बहिनी जवन साड़ी आज पहनी ले ना, मूड़े पर से हमरे सर का बड़ी नगद लागत तोहरे ऊपर। अरे, हमार वाली सड़िया है। हाँ। अब इनकर हमार बाटा नाहीं रहते, हमार पहिन लेती ना, हम इनकर पहिन लेती। भले कह दे तू हमार, लेकिन वो कबो ना कहती छोटकी हमार पहिरे बा। जाए दे, अब लड़कियां हैं, सोचित है जाए दे, धीरे धीरे समझ जाइए। हाँ, वो है ना, पर आज के जमाना, नई जमाना पतोह हन बहन ना, बहुत ना सोचिन हन। नाहीं, अबे तो यही इनके में गलीमत बा कि बाहरे लड़ लेथिन, लेकिन हमसे नाहीं बात दोहरौती। तू दू जने ऐसे सड़िया पहनत हो कि हम बूढ़ा लागे, तू दू जने पतोह लागत हो। हाँ, देखो। देखो, आजकल के पतोह हैं, का कहबू इनका। वह तो कहत है बहनी कि तोर पतोहिया कुछ ज्यादा ही मॉडल बाई। ढेर के जिन बोला करा। अब का करबू, हम जब बियाहे दोंगे आए त हमार बूढ़ा रहीन, हमें संभारिन कि कैसे बोले के बा, कैसे डोले के बा, दुलहिन कैसे परिवार में रह जात है। हाँ, तब हमें तो सिखाई दिहिन। अब ए जब से आई, जानत हो, तब बूढ़ा हुआ, 21 साल त जीन, तब त मर गईन। हाँ, उतने मन साल ना पूरा, हाँ। तो बूढ़ा टपका दिहिन। और अब हम हई उतना डांटित बिगड़ित ना। टपका देस। देखत हऊ, हम तो बोलत है, बीच में टुपुस बोल देता है। चुप रह तू, सुना, जा एक गिलास पानी लेके आवा, जा। लेकिन दू जने हो। हाँ, तो लेके आवा, हो जाए एक में। बहु बोलत है, बहु बोलत ही हमार भाई तो देवरा। देखत है ना, जवन तू बोलत है, लहसुन टुपस टुपुक देता है। लेकिन इतना ही बा कि खाना पानी, घरे काम धाम कुल संभारे रहत हिन। हम सोचित है जाए दे का करे, कुछ कही और अब लड़कियां हईन। हाँ, तब कवन थोड़ा मने नरम गरम साहबे सुनबे करत ना। हाँ, अब जैसे कब तोहसे कही के आइन है, अब आई हमहू चाहित, हमहू तोहसे झगड़ा कर लेत ना, हमरे देवरानी कहीं कैसे कहू, ऐसे कहू है। हाँ, तटे चला लड़बू त महू लड़ब, मारबू त महू मारब, मारू या नहीं। ऐसे बोलबे करत हो, जानू। बतावा, हमके बनी मार काई करब, बहनी दीदी मने बातचीत चले, अपन बतलाए ले, लड़ाई के जब न करे। अरे छोड़ा, जाए दे, ओकरे बाती के जिन इतना सीरियस लेवा करा, उ ऐसे बोल, उनके बाती के इतना सीरियस जिन लेवा करा, जानू। हला एक्कन पिए, तू आधा आधा पी ले जा। ये हमार देवरान है, देखा। कहो बहनी, दिमाग सही है कि नाहीं है, नहीं बता। हाथ धोवे भी लियाऊ, खाना उना बनाए है का? नाहीं, हथवा धो लेंगे तबे तो मीठा पानी पिए। हम लइका रहे पिए, लेकिन तू बोल तब छोड़ देते। कोनो बात नहीं। ऐसन लागत जगत जवन मैंने कुल माटी लगावत। कहो बहनी, खानवा ये बनावत है। का करी बहनी, यही बनावत हाथ धोवे में लेके आई, अबे खाना पानी अलग से जवन कूड़ा कतवार बनाई देथिन, तवन खाए के पड़त है, का करी? ई ना बहन, बिट्टी दुलहिन, कम से कम हथवा धोवे न ले, जब मटिया लगी बे, तेके साफ कर दे चाहत रहा ना। ई चुअत का जगह, मुतत जना। उहे तो, पता ना कितना मुतत है। बताओ। लइके जा, हटावा, बहुत जिन बोला करा। सहूर बगले के जवन हो देवरान जेठानी, नहीं से बोलबो। नाश्ता उस्ता बनैबी। हाँ, जा बनवा। एक लाइन हम करे है, वो अपने नहीं खींचा करू, हम नाश्ता पानी करे है, जानू? सही में? हाँ, हम करे, इनकर हिस्सा बना दियो, नहीं जा। कुछ। चाउमीन बना देत है। बना दे। बहु बोलत है, बहु बोलत, हम करे बोलबो, अपने एकदम हम पगला जाइत है। एकर सहूर देख के हमार मन न कहे पानी पीवे, माटी लगा जगे, जग चुगत उहे जग लिए हाथ धोआ, तो ऐसे कोनो लड़के के पानी सानी छुआ रहे, उहे लोटा से तो खाना पानी दे दे। का करी, है सोचित है कि हमरे घरे बेइज्जती कराई देई हैं, लेकिन का करी, अब देवरान है, अब घरे, अब जानत हो, छोट रही तबे माई बाप मर गयन, अब भौजाई, आजकल के भौजाई के का सिखावत हिन। लेकिन तब एक बा भौजाई छोड़ के नैहरे रहत है, अकेले रहिन, का सीखे पड़े हैं, सुधर जाही धीरे धीरे, समझाई। हाँ, सहूर उहुर सिखबू, सीख लेना तो लड़कियां ना अपन सब जन लड़कियन उन्हन देखी देखा बिगड़ जाही। बिगड़ त जाही, लेकिन जाए दे, कौनो बात ना। सीखी न लड़कियां हैं। हाँ, चला बहिन, हमहू चलब तनी जाब। हाँ, चला, मऊ जाते चटी हरियर काटा गोरू को नाव चलाऊ, सरसे कटी बाटे बहिनी जानू। हम त उ आई गए बोले लग, उनके चली देखी तोहरे बहिन से का कहा। चला आई जाऊ, जवन कुछ कहे होई उनके तरफ से बहिनी हम माफी मांग लेत हई। जोड़ा ज्यादा आज तोहरे आहिन, कल हमरो आज कैसे नहीं कैसे नजर के जाना था। अरे आवे बूढ़ा के राज चलत रहा, बूढ़ा रही त अपन हर ओर करत रही, जान रू पहले बुढ़िया ऐसे छुछमाछर रहते रही। अब बाटे बहिनी, तू हमरे, हम तोहरे, तू हमरे नहीं आबू, हम तोहरे कैसे आए? बतिये नहीं। हाँ। ठीक बहिनी, चला। ये बतावा, जौने मगे में पानी लेके आइन है, एके हम केतना समझाई, ये तो बेइज्जती कराई देही। ए छोटका, ए छोटका। का दीदी? बैठा। चौमिनिया पे उबलता ही रहे, तब से गई का हो? अब ये बता, तोका हम कही था, घरे केउ मेहमान आ जाए, लोटा गिलासे में पानी। कौन मेहमान? ए मेहमान रही? अरे वो ना रही, दुआरे केउ भी आ जाए, तोहार कितना बड़ाई करे कि हाँ रे, उनके दुअरवा गए रहे, उनका देवरनिया हमें इतना देहे सा, ऐसे करे। और तू जवन हउए बतावा, मग्गा में पानी लेके आऊ है, जेकर पिए के मन रहे, उहू के मन बिगाड़ देबू तू। का करी दीदी, गिलसिया कुल नइये नइये रह के उनकरे मुँह जुठरवावई। उनकर मुँह ना खराब बा का? शायद। आपन मोहना देखा कैसन बा, बोले के तो बुद्धि बा ना, कुतुर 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 गड़े चली जात हो। अरे दीदी, कुल बात छोड़ा, चौमिनिया हम जवन कही तू करबो, तू अपने मन करबू, ई बतावा। आधा आधा दोनों के जने के। दोनों जने का आधा आधा। तोहार दिमाग ज्यादा खराब होइ गवा बाटे। 20 बार समझा दे छोटकी, कायदे से रहा कर। आज सुन ले कान खोल के, अगर हमरे दरवाजे केहू आ जात, अगर हम हई, पानी मीठा मांगे तो पानी मीठा दे के ना लम्बे हट लेवा कर, और जवाब सवाल जिन करा कर। अरे दीदी, उ गिलसिया नहीं रही ना, ई मारे पुरान ना करवैया रहे। पुरान ना करवैया रहू। तोहरे दरवाजे केहू आए, ऐसे केहू सामने करबो? जे आज देख के गई पूरा गांव भर यही गई, अरे बहिनी उनके घरा सब उही मटिये कुटिये में खात, उनका देवरान फूहर है, केकर बेइज्जती होए? ए गई तने कुटबो करब हम। कुटबो करबू, तोहार जुबान ज्यादा चलत है, भाग ऐसे। जा घर में उठ, उठ जल्दी। बनाऊ, खा लू। अब वही घर में रहो तू, निकरू जिन बाहरे। मनबढ़ होइ गई हैं। हम शुरू से कपारे चढ़ाए लेना, अब हमें भोगे के पड़े। वो शुरुआ से जब बोलत रही ना, धक गोला इनकर कूचे जाई लोला ना, सुधर गई होती न अबकी। बतावा, हम अब समझावत है प्यार से, त बढ़ी जात है। एक जेके कूचे जाबो तो ओका तोहे छोड़ दे का? उहो तोहे धई कूचे। अबे हमरे नाते सब छोड़ देता, जाए दे उनकर देवरान, उनकर देवरान। ए बर बुताई गई हैं, मूड खराब करके धई के हैं एकदम।